इनका चोरन का छोड़े के नहीं है। हाँ, सारे आज हम इनका मारी था आज इनका। सारे लकड़ी हियाँ इतनी ठंडी आज है। सुना? हाँ, हाँ। आज इनका इतना चला जानती हैं, बहुत ठंडी पड़ती है। हाँ, लकड़ी बटोर के लइ चली। हाँ, जल्दी जल्दी बटोर लेन है, संझा होती है। संझा तो होती नहीं है। हाँ, सब बटोर के रखा जल्दी। कतौ लकड़िए नहीं गिरी। अरे भैया, मंदिर बहुत बड़ी दिखाती है। भोलेनाथ के बहुत बड़ी है। हाँ, चला दर्शन उर्शन कर लीन जाए। हाँ, चला लकड़वा ही रह जावे। हाँ, लकड़िए चला हुईं बगलिया धई दीन जाए ना। हाँ। नहीं क्या उठा ले जाइए। हाँ, चला, अच्छा। चला जल्दी। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, रक्षा कर्या। चलत ही चोरी ओरी करे जो ना, मारा ओरा जाइत बचाया। आज डाका डाले जात ही। हाँ। कहत ही, वह घर देखात है और लकड़ी हुईं रखी है दुई बोझ। हाँ, हाँ, दिखात तो है। हाँ, है लकड़िया ढेर, चला और चली, उहिम से दुई बोझ ले लीन जाए और चला चली। हाँ, अरे, तोड़ाओ को ना पड़े। भगवान से कहे तो देख मारे ओरे ना। हाँ, हाँ। हाँ, भगवान मारे ना। जय भोलेनाथ, रक्षा कर्या, जो मारे ओरे तो बचाया। चला आओ चली। जय। आवा जल्दी, अपने से क्यों डाकू हाँ, जल्दी चलत ही भैया, जो ना लकड़िया लेके चली जल्दी। चला, लकड़ी मिली है। एका उठावे का? एका उठावे के पड़े? हाँ। हाँ, ई तगड़ी दिखाती है, ये एक कठी ले चली। हाँ, ठीक है, धरा जाए। आवा देखी। अरे भैया, बहुत वजन है, उठती नहीं है। हम एक बार ट्राई करें? हाँ? हाँ, देखा तो उठाई की। उठती नहीं है। अरे, ऐसे उठावत यहाँ गिर गिर पारती है। जल्दी चला, उठाए के लई चली। देखा, चला हुआँ। हाँ, आवा देखी तो। ऐसा करा। ये लाई चला। इन्हन तो बांधी बंधानी है। हाँ। चला पहले पानी चला, एक पियास लागी है, पानी पी के तो आवा जाए। तो फिर आए हो तो लाई चलो, और जल्दी आया नहीं तो आ जाइए, फिर पकड़ के ले जाइए। हाँ, नलका वह दिखात है। हाँ, चला। चला, पी के आई जल्दी। जब देखा तब सोवत रही है, सोवत रही है, दिन रात सोइन का है। अरे माई हो, अरे माई हो, अरे राम रे, अरे राम रे, अरे राम रे। सुन बे। का बा? जाके लकड़ी ले आवा। पढ़ पढ़ के जब देखा तब सोते रहत। अरे जड़ात आए, सोवे द भैया। अरे भैया। हमका सबका नहीं जड़ात का? जाके चुपचाप लकड़ी लेके आवा। अरे जात है तो इतने टर्रात का है यहाँ, जड़ात आए तो। अरे राम हो, अरे भाई हो, अरे दादा हो, अरे माई हो, अरे राम रे, कौनी कइतिया है जितवा मुजवा हमार। अरे राम हो, अरे राम हो, अरे भगवान, का करी भैया, ए मेहरारू से थक गा ही हम। हम तो उसी थक गए। अरे भैया, ठंडियों में नहीं मार लिया बुढ़वा का। नहीं। और का करबू? सोवा दिन रात। अरे राम हो, अरे माई हो, जात ही। अरे राम हो, अरे राम हो। जानती हैं? हाँ, उठा ले। जल्दी लेके चला, चला, नहीं कि वो आई गई है, वहीं मारो जाए। हाँ। अरे कौन है रे? अरे कौन है रे तो? अरे रे तो? कहाँ से आया यहाँ बे? हाँ? कहाँ से आया यहाँ बे? अरे भैया, हाँ? कौना से आए हैं? भाई हो। अरे हमारा लकड़िया चुरा ले जाता है रे। ए! अरे हमारा लकड़िया चुरा ले जाता है। हाँ? अरे सारे, हमारा लकड़िया कहाँ ले जाता? हाँ? अच्छा, ना ले जा, अब छोड़ दे। ना रे, ना। उठ खड़ा हो। सारे, एक तो ठंडी में बुढ़वा मर जाता है, लकड़ी लेके जाता है, लकड़ी लेके जाता हो, लकड़ी लेके जाता है। कहाँ से आया है? ई गाँव में बहलियापुर से आए हैं भैया। बहलियापुर से आया है, तो लकड़ी चुरावे आया है? अरे खेते में रखी रही, हम कहे ले जाई। पकड़, बोझ पकड़, हमरे घरे पहुँचा। पकड़। अरे भैया। पकड़, पकड़ जल्दी, उठ जल्दी। हाँ, उठा था। हाँ, उठ, उठ। भाग सारे जल्दी घरे घरे। चल सारे। अरे माई हो, अरे रामा रे, आ तू केसे पूछ के आऊ है? केसे पूछ के आऊ है? लिया के आए ने। कहाँ से आए हैं? हाँ? लिया। हैं? चला सारे रे भाई। चलो भैया। ई भगवती गाड़ा बुढ़वा कब के गा है, अबे देखाए नहीं परा। कानी कहाँ ओढ़ बीढ़ के कतो बैठ गए होइहैं। यह लाए ही। अरे राम हो। ए के ही? या देख ला। ए के ही? हाँ, यहाँ लकड़ी उठा के लेके जात रहे ने। चोर? हाँ। इनका तो बांध के मारा। नहीं, हम इनका खोल के मारा। अरे राम। अरे खोल के कैसे मारत ही? ए भाई, चलो, चल लाओ। रस्सा बरारी। हाँ, तो ये रस्सिया लाई। हाँ, लाओ। इनका चोरन का छोड़े के नहीं है। हाँ, सारे के आज हम इनका मारी आज इनका। सारे लकड़ी हियाँ इतनी ठंडी आज है। सुना? हाँ, हाँ। ये आज इनका इतना मारे ना, दोबारा चोरी करे लाए ना रहा। हाँ, सारे इनका। ससुर नहीं। ला सारे इनका। हमारे घर में चोरी। हाँ, छोड़ दे। नहीं, काहे छोड़ी? चल, चल। ले। ला तो। ला तो। ए बच्ची। अरे, हम लाओ। चोरी करबू? हाँ। ना करबू? आज के बाद भूली जाबू। अरे माई हो। तो का का भा? अरे माई हो। जड़ात है। तो का, अबहीं ना गो तो सब लकड़ी उठा ले जाते हैं। अबहीं बताई थे इनका, आई यहाँ डाकू बनी है हो। चक्कर में ही सब होता है। हमारे चक्कर में का होता है? तुम तो कहो जड़ाता है। क्या भैया? का कहा? हाँ। अरे सुन बे। हाँ। आराम से मारे, नहीं तो पुलिस चौकी उल्टा जाए के परे लाग अरे जाता। साले, कहाँ भाई? क्या भाई, घूमती था भाई। रुकी रहा था। अरे माई हो, अरे माई हो। जा। अरे हम जड़ात हो तू। लकड़ी, अरे राम। लकड़ी ले जाओ हो। अरे माई हो। अरे हमार कमरवा पकड़ तो। अरे हमार रजइया पकड़। जोन कल कहे, तुमका बताई। जोन कहे ध्यान रखे। हम जड़ात है तू, हमार लकड़ी बटोरत है, हैं? लकड़ी बटोरत है। पकड़ करे के सारे। बस कर। प्रधान के घरे गई भैया। कौन प्रधान सारे? चापा बढ़ाई निपुर जाबे तो का सारे। नहीं चापा आया है। लकड़ी ले जाए। कहा था ही? इतना मार दे बेचारेन का, अब तनी के दया करे। चुप! तो कनवा लागता पर्दा हिल जाए। ये तो डराता नहीं है। अरे, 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 चापा फिर भाई। अच्छा छोड़ दे, हम ना चुराओ। अरे लकड़ी चुरावे आया तू? नहीं। हैं? जानते नहीं के ये? नहीं जानत नहीं रहे, अब जान गए। अरे। अब भाई सारे जनवाओ फिर। सारे तोका काय दार रोके, काय दार रोके हैं हम, हाँ? काय दार रोके हैं? सारे, यहाँ हमार बुढ़िया मर जात क्या लकड़ी बिना सारे, कहाँ लकड़ी चुरावे? अबे तू हंसत यहाँ, हैं? अरे राम। अरे, अरे चलो गदेला यार, चलो, ये बुढ़ला हुए, पड़ो। ए, तू आज के बाद आई है जिन। हाँ। चल सारे कान से टुक्की कर। कैसे करी जौन बांध दे? तू सारे खोलते ही। सारे, है, चापिन दिए रे भाई, ज्यादा बोल जाता। बस कर, सारे। अब इसको मारे, अबे पेट नहीं भरत है। सारे वाह यहाँ, ये लकड़ी चोरी करे, फ्री के मुंह उठा ले यहाँ। खोल दे, अब नहीं आओ। हाँ सारे, कंसिटी कर, कंसिटी कर सारे। कैसे करा थी? कंसिटी कर ऊपर में कर। हमसे नहीं बनत। भाग सारे। पैसवा के दे। पैसा? हाँ। पैसा तो ना आया है मेरे भाई। अरे सारे, खड़ा हो सारे। खड़ा हो।